एक तो मांगत मांगत अपने घर पहुँच गए, एक तो भूख लागा है बिटिया, भूख लागा है। चली अब हमार घर नजदीक है, पहुँच गए। चली अब हियाँ आराम आराम करी, दुपहर की बगिया बाटे, वही में बनाउब खाब, हियाँ से मांग लेत ही। अब पहुँच गए ही, एक तो कुकुर उकुर बहुत दौड़ावा, इतना डर लागत है। अरे राम। कहाँ आवत है? कहाँ नीचे बैठा अरे है? तोका चिन्हात ना है तोरे नंद ही। का जरी कुल लइके लक्कर पक्कर आवत है हियाँ। बैठ जा बिटिया, बैठ जा, ए पे बैठ जा। आ बेटवा, बैठ जा। इतनी जोर हमार गदेलन भुखान आ, दुपहरिया में निकली बाटे हम। ए बेटवा, जा मांग रहा हो मस्त खाना तो। जा, जा बिटिया तू, भाई साथे जा, जा भाई खाए साथे। बने के ना निकरू का अपने घर से? अरे खाए बने का, वो हुआँ हम कहे की औरत रही है, मेहरारू कहेस कि तोरा गदेलन भुखान है। अरे मंगती रही तोका दिखात ना आया है। अरे बुआ, तू कब से मंगतिन बन गयो? का करी, खाए के ना अटत है तो का मंगतिन न बनबे? तो कबू अटा ही और झउआ वाला लड़किया हो जाए। दुई गदेला हैं, इनका झउआ भी यहाँ हमरे। बतावत यहाँ। बताओ, अन्नो को लड़की करी यहाँ मांगे खाती है। हाँ। का करी, लई ना निकली, के लखे घरे? के लखेगा? आज झउआ तो ठाक दे तू। लावा कुछ दे खाए, चली अपन 2 रुपया ले जा, जा। 2 रुपया में का आवाए? नाही तो का दे दे, यहाँ लाख 2 लाख लेके जाओ। हाँ, बड़ी लाख 2 लाख दे दिया। आ बेटा, आ बैठ जा। कान निकाय हमेशा। हाँ। अपन 2 रुपया अपने लगे रहे रहा, इतने में तो हमारे गदेला अघाबा न करे। गदेला क्यों ठेका ले बका? हमरे गदेला, हम आज के बाद हमरे गदेला बोलू जी, 1 रुपया दे ना आया। यहाँ लस्कर मनई घरे करे आवत गदेला। घरे करे आई, घरे केकरे भरोसे छोड़ के आई? झउआ पड़ी ना रहा, तो ढाक दे। हाँ, ढाक दे, ज्यादा बोलू जी, बता देता ही। चुपचाप चल रे, हमार गोड़ दबाओ तो। हुड़की लेके आई है, का हमार गदेला, हाँ, हमका पैसा द्या, कौड़ी द्या, दुनिया जब आई है तब इनकर इहे देखा। चला गोड़ दबावा जा। चला पहले हमार गोड़ दबाना है, बेटी, जिनकी बताओ। दुपहरी से मांगत मांगत जीव भी आई गवा। मांगत मांगत हमका भी ना मांग के लेके आई है। अरे, अबू खाना वाना लइके, कितनी जोर भूख लागा है, देबू बोबू? ल्या, दाल रोटी बची है बस, ई दाल या ई रोटी है, ल्या। का होता है, दाल रोटी खाई? तो और जौन है, उहे देबे? आ बिटिया, इधर बैठ जा, बैठ जा, बैठ जा। तो तोहर गदे इतना उतपात मचाई दीन है। तो का बुआ, तोहरे तई देर के आए तो तोका दिक्कत होइला? अब ऐसे उतपात मचाए ना है, ऐसे लगते ना है कि ये तू भीख मांगे आए बाटू, ऐसे लगता है ये घरवारी होई गया, जौन गदना जौन चीज है सब निकाल निकाल फेंकत है। सोचा हम मंगती नहीं तो का तहे दाल रोटी खाबे, दाल रोटी हम नहीं खाई, ठीक बा, अपन दाल रोटी खा ले। ई तो ई खाना हम कबो छुए ना आए ही। अब तो तोका का बने के दी? हमार कटोरा दे दे, अपन दाल रोटी ले, अपन रोटी वोटी पकड़ा। हम खाई थी मटर पनीर, मुर्गा उर्गा खाई थी, बकरा गोश्त खाई थी। ए बेटा, इधर आओ, चला गोड़ मिजाब हमार, बस होई गया, अब हम ता खाना और ना खावे। बड़ी गोड़ मिजावत है, ये मंगतिन बनिया, चार गाँव मंगे, जैसे हमका खाती मांगे जाती हैं। का बा इहाँ होता है? का बा ई झोला झंडा हियाँ धरा बा? फेंकू जिन, बता देता ही हम आए। गोड़े आज हम, आज हियाँ गोड़ मिजावे, जा हियाँ घरे घरे मांगे भी है। मांगे आई ही, इतनी दूर पहुँच गए, हम कहीं जाए, इतने गोड़ों में जाए। हाँ, नहीं रहे, गोड़ों ना मिजाए, कल जा तू अपन भाग जा अपने घर, चला। इनका खाई पिए के जाए, इनकर गोड़ हाथ मिजाए। चल, अम्मा कह देंगी, अब ना मिल जाए, हाँ। जाते ही। मुर्गा, मछरी, पनीर खात ना खाए रहू अपने घरे का भाई। और का दाल रोटी कबो खा छुए ना बाटे। काली दाल रोटी ना छुए रह, टाइम में मांगे ही आई है। वो खाते मुर्गा, मछरी या पनीर बने बने। हमका का पता दाल रोटी ले आए हैं, हम छुबे ना करी, इनका बड़ी दाल रोटी वाली बनी है। भागा अपन लेके आके आ गया। हम नाच के चले। अब फेंकू जिन, हमारे साथ बता देते हैं कौन चीज। इनके रोजी रोटी है। दिहिन ना कौनो चीज, आए हैं हमारे सब फेंकत नहीं है। 2 रुपया लीन रहू। 2 रुपया लीन, उतना गोहूँ चाउर लीन, आज यहाँ खाना पनीर मटन दे रखी है, कुछ लगेगा, जा। जा चाहे जी नहीं जाती। हाँ, आ इनकर गोड़ ओड़ ना मीजा करा। तो हम का करी? एक दाँत हो गए, दुई दाँत, ये बार बार ये लगा। मारथिन तो का करी? मारथिन, मारथिन तो का कहथिन, अब इनकर गोड़ हाथ दुबारे नहीं उठाई देवा।